ई हम का देखत हई? आज दाऊ इतना चर्राइन घाम करे हन कि हमरे चोन्ही लागत बाटे। का बात बा हो दाऊ दादा? रोज के संती एक्कै दिन चर्राइन घाम करबा का? जब दाऊ के 36 कला बा त मनई केस न रहे हैं। जब दाऊए 72 रूप बदलत हन, कबो कोहरे छाप लेही, कबो चर्राइन घाम कइ देही कि हमार पिठासा में के चमड़ी जर बुझाए, हाथ गोड़ हमार ऐसे कुल एकदम फाटत है। चला ठीक है किहे दाऊ, जौन आज घाम कइ दिए। चलती आज बैठब घामे में और लगाउब अपने गोड़े में क्रीम। बेवार एकदम फट गवा बाटे, एकदम मार खून चुअत है, डोलात नाई रच के हमसे। ऐसे रोज घाम करे जात कौन बात रहे? ए नहीं तो हो। का हो बहिनी लोगी, खाली वीडियोवे देखबू कि सब्सक्राइबो करबू? लाइक शेयर कमेंट उमेंट कइ दे। केकर केकर बेवार फटा बा गोड़े में, ए तनी कमेंट कइ बतावा जात। और जेकर फटा हो हम ओके बिन बहुत बढ़िया आयुर्वेदिक दवाई बताउब। हाँ, बड़की जिज्जी के हल्के फुल्के मत ले जा। बड़की जिज्जी कॉमेडी करत हिन, तेकर मतलब नाई बा कि बड़की जिज्जी के पास ज्ञान नाई बाटे। हम दवाई बहुत अच्छा बताई थे, घरेलू उपाय। चली तनी हमहू बैठ के घाम ले लेई। दाऊ के कोनो भरोसा नाई बा, कबो चर्राइन लेस देही, कबो कोहरे चुअइही, कबो हरा हरा बहाइही। हैं? ऐ का बताई तोसे भैया बहिनी बाबू दीदी लोग, सवेरे से उठी है, खाना पीना, झाड़ू पोछा, बर्तन, गैया गोरू, खेत कियारी करत करत ई दिन हुई जात है। भाई खलियाने रच के खाए हैं, तवन देखत है दाऊ एकदम चर्राइन लेसे हैं, तो उहे रचे हमके हमहू घमवा ले ले। भैया दीदी लोग घाम लेत हैं आज। ये हमार हाथ गोड़ हो गई, हैं? कहे विश्वास न करत जाबा। एक समय रहा जब हम लवंडी रहे, हमार हाथ गोड़ एकदम मक्खन की तरह एकदम मुलायम, जे छुए कहे गजब मोटका जीजी, तोहार हथवा गजब बा है, गोड़वा गजब बा है। अब तो केहू कहबे नाई करते झूठहू के। गोड़ लागत है बड़की जीजी। हाँ, ई तो ललकी दखिनैया जैसा आवाज लगता। अरे बड़की जीजी, लगत नाई बा, हवई के है, हम है ललकी और दखिनैया आई है तोरे यहाँ, पहले इधरिया देखा। अरे तनन सही में आई है, हम कही ऐसे मक्कनवा बाजत है। कहाँ जवाई होता गुट जुहाई के? आई कतो ना बड़की जीजी, बस ऐसे तोरे लगे आए हाल चाल लेवे, हमके देखी बड़की जीजी नाई देखात हन, तो हम ही सबे चली। बढ़िया करत गऊ बहिनी, बैठत जा। अरे दादा रे दादा, मैया रे मैया, गुड़ खा के मर जावा ददाई रे ददाई। आई का भा रे दखिनाई, का भवा? का भवा हमरे घर में पहुँचते मन तोके? का होई बताओ रे? हाँ, हाँ, दखिनाई बताओ, का भवा? अरे ललका जीजी, गजब होई गया हो, गजब। अरे भतार काटो, बताओ करो, खाली गजब होई गजब करे हो। का होई गवा गजब? अरे बड़की जीजी, ई तोहार हथवा गोड़वा कैसन होई गया ददाई? जवन मक्खन की तरह मुलायम रहत रहा, आज ई कैसन दशा होई गया, फाट गवा एकदम, करकराई गवा बड़की जीजी। भतार काटो नहीं ते, ऐसन चिल्लात हैं कि हमार बीपी हाई होई के, तो हमरे हार्ट अटैक I जाते, हमरे झिनकुआ पप्पा राण होई जाते। अरे ददाई, अरे ददाई, एक्के हमरे इकलौता भतार बाटे, ऐसन बोलत बाहिन बहिनी, का हाल होते हमरे बनवरिया के? अरे बड़की जीजी, सबके एक एक भतार बा है, केहू 10 ठे नाई बा है, जौन तू कहत हो हमरे इकलौता भतार बा है बनवारी। हाँ, बस, दाँत चियार भऊ, आई के तोर मजा। भतार काटा नहीं ते, जब होई तब बत्तीसी निपोर देही, ओकर मतलब न समझी। आई कहो बड़की जीजी, अतना तोहर हथवा गोड़वा फटा बा ददई, तू कैसे बिस्तरवा में सोवत हू? काहे, काहे हम बिस्तरवा में नहीं सोई सकित है? अखिया से सोई थे कि हथवा गोड़वा से? हथवा गोड़वा फटा बा, उससे का लेना देना बा है, हैं? अरे बड़की जीजी, हमार कहे के मतलब, बड़े जने तोहरे लगवा सोवत होई, तो उनके गोड़वा में खरबोटात ना होई, हैं? हम चुपाई मार के अपन ओर बीड़ के सोई थे कि गोड़े में गोड़ रगड़े जाते, भतार काटो नहीं ते। अरे बड़की जीजी, ई कैसे होई गया हो दादा? इतना मक्खन की तरह तोहार हाथ गोड़ रहा, ऐसन गाँव में केहू के नाई रहा। अब ई कैसन होई गया, इतना बेवार फट गया? बड़की जीजी, ई का कह दू? ता बिसैला पाद। अरे तनी ओहरिया चली गई हो तू उठ के। अरे हमार माई, बैठी गया है तो पादे जाई अंतई, हैं? अरे बड़की जीजी, आज का बनाए खाए हो, जो इतना ते बस्साता है? ए, का बनाई खाए रही है, घास फूस, और का खाब बनाई के? ए, काहे बड़की जीजी, घर में साग सब्जी नहीं रहा का, दाल चावल? काहे घास फूस खाऊ बड़की जीजी, भैंस गोरू हो गई हो का? अरे भतार काटो लोगी, तोहरे सबके खाली मुँह ही बा है, बुद्धि तो एक पैसा के नाई बा है। घास फूस मतलब वही हरी सब्जी, पलकी, बथुआ, सोआ, यही कुल खाए है, वही कुल बस्साता है। बढ़िया बढ़िया खाए होइत मटर उटर के निमोना उमोना तो महकबो करत अच्छा अच्छा। अरे बड़की जीजी, पाद तो गन्हाबे करत है, चाहे कुछो खा, तो निमोना खाए थोड़ी न महके लगे। लेकिन बड़की जीजी, काहे इतना कंजूसी करत हू? निमोना उमोना बने खाए ले चाहत रहा ना। अरे दखिनाही, इतना महंग बा है मटर, कैसे निमोना उमोना खाई, हैं? ये सब अपने बोए नाई है खेते में, अब वही रह गए बाबा पछताए के। बोए रही हो तो रची खाई। ए बड़की जिज्जी, तू नाई बोए हो तो एकर मतलब खाबे न करबू? अरे दूसर केउ बोए बा, चोथ नोच के खवाए, फिर देखा जाए जवन होए। आई के बोए बा रे ललकी? अबे तो तैयारो न होए, केउ बोए होए। आई नाही बड़की जिज्जी, हम जानीथे एक जगह बहुत फरा बाटे, चटकीला बोए हैं बीघा भर मटर, खूबे फर के एकदम घुघरू बा बड़की जिज्जी, मंडी लइ जात हैं। आई सही में रे ललकी? हमें तो पता ही नाहीं रहा। बताओ रे ददाई, गाँव जर गया फुअर काहे कहाँ लत्ता गन्हाए, उहे वाला हाल होइ गया हमरो। हैं? तई जानत है मटर फरा बा चटकिलिया के और हमें पता ही नाहीं। ए बड़की जिज्जी, अब पता चल गयो अब ना, अब तोड़ के लियावा, एक आध दिन निमोना बनवा, पूड़ी उड़ी बना खियावा, तनी हमहू बिन बनाई दू बड़की जिज्जी। ऐ नाही बहिनी, अकेले हम ना जाबै, तोहू सभी रहबू सही रहे, हमार हौसला बना रहे। चला जा तू कहीं तोहू सभी। ऐ लेकिन बड़की जिज्जी, कैसे तोड़ब हम सब हो? रतिया में रखावत है और दिना भर मनई आवत जात रहत हैं, तो कैसे तोड़ा जाए मटरिया? ऐसन कर दखिनाही, तहूँ लोटा में पानी ले ले, हमहू ले ली ललकियो, हगै के बहाने चली, वही डाँड़े के लगे बैठ के गुबुर गुबुर खावा किया और कोछे में ले आवे, जब केहू आए तो हगे बैठ जावे के। बहुत बढ़िया आइडिया बताओ बड़की जिज्जी। हाँ, ऐसे सही रहे। तो देर काहे करथू बड़की जिज्जी, चला चली। अरे नहीं रे ललकी, अबे नहीं, संझा के बेला, संझा के बेला चल, ताकि थोड़ा ओस ओस पड़ा रहे, केहू देखे ना। वही डाँड़े के बगले बैठे के और फटाफट फटाफट तोड़ के कोछे में ले लेवे के, जब केहू आए तो हगे बैठ जावे के। हाँ, ऐसे ही सही रहे। हे बड़की जिज्जी, त हम जात ही, हमरे घरे बहुत काम बा, फटाफट काम कइ ली, त संझा के चले के, हगे के बहाने तोड़ा जाए। और आज त हम बनाब एकदम चटाकेदार निमोना भात और खूब खाब। हाँ, हाँ, हमहू बनाउब पूड़ी और सुबह के बेला बनाउब निमोना रच के, हमहू खाबे। बड़ा दिन होइ गवा चुटुक के निमोना खाए। अरे बहिनी, तू सब बनावा जावत का हम ना बनाउब? और जल्दी खूब हरियर धनिया लेबे, लहसुन, मरचा, बढ़िया के मसाला पीसे और चुटुक के निमोना बनाउब, बढ़िया भात डालब, रोटी बनाउब, खाबे। तो दोस्तों, वीडियो यहीं तक था। पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा हमारे चैनल पे सपोर्ट करिएगा। अगर आप लोग को भी निमोना खाना है तो हमारे चैनल पे कमेंट जरूर करिएगा। Bye bye.